ई बताओ, दहेज ते लिहे हन त का हमइ देख चापत है? तो बेटवा तू नहीं क्या ना, केका चापी? अरे दिहन तोहरे बाबू, लिहन हमरे कक्का। तो तू का करे बिचवा में गरा बिया? लिहन हमरे माई बापू दहेज ना, इनका सब बताई थे हम। आवे खाना पीना बनाई, एको काम ना करबे, ना उसे कोई सी बेच दे, जैसे खेत कियारी मार बेचवाए हैं। तब तक हम रील बनाई लिए एक ठे। जेतने तू मंगला पापा दीहा ले दहेजवा, अरे दीहा ले दहेजवा हो, बनि गइला बीबी के गुलाम हो राम, बनि गइला बीबी के गुलाम हो ना। आवत है, इनका से बताई थे, रील हमार तैयार होइ गए। इनका से इतना खर्चा कराई, इतना खर्चा कराई, इतना खर्चा कराई। हमारे माई बाप खेत बेचवाए हैं ना, इनका से घर दुआर पकड़िए, इनका से बेच देबे, इनका से किडनी गुर्दा कुल बेचवावे चाहिए। 20,000, 25,000 वाली साड़ी ले, ब्रांडेड कुल मेकअप ले, काने में झुमका बनवाई, नौलखा हार बनवाई, सब इनका से समझी ना है। बहुत परेशान की हैं, दहेज चाहे। आमे इनका से दहेज देवाई थे। घरे खड़ी करे गाड़ी है ना, तेल भरावे के पैसे ना, गाड़ी लेइहैं। आवत जाए। ए राम रे, एक बात बता। कक्का। हाँ। अरे तनी बढ़िया से गोड़ा, ना पैसवा न देइहैं मालिक। हमसे देखा बचवा, कुछ होइ पाए नहीं बुढ़ौती में। जान ला, बहुत बहुत करेजवा कठोर के खटी थे और कुछ होइ पाए ना हमसे। नहीं त ई बतावा, इहे कुल सवाचत रहे कक्का हो, ज्यादा दहेज ओहेज जिन ला, लेकिन एक हाथे, एक हाथ से जीभ निकारे रहा। अब कहे कक्का दहेज वाली शादी जिन करत, कहा ना, ससुर इतना पढ़ाए लिखाए बाटी तोहका बिना माल लिहे बियाह ना होए तोर। उहे कहा था, फंस गए, फंस गए सरवा बियाह करके। कहे कक्का हमें भेज द, लंदन पढ़ लिए, तो ओका भी ना भेजा। पैसा काम कर। खाता में धरे बाटा, अब हम खट पाइब ना, चल घरे। गाड़ी लेही खटावत बाटा। अब हम कई पाइब ना, चल घरे, काम कर। अब बस कर, अब बाद में कुल हो, चल घरे। हाँ, तो एक नात को का कहे रे, पानी उनी लेके आवे के तबो न आए के ही। अरे, वो पानी लेके आए कलेक्टर भैया। कलेक्टर भाई जान ले। वाह, वाह। का भा, थकाई लग गए का कक्का? थकाई न लग गया, बुढ़ाई जाए खटत है, अपनो ढपोंगे सहा। जमत के है, कुल बैंकिये में तो निकाल लेवा करा ना। बुढ़ाई के अपने न धरी ससुर, ध्यान के पूछे ना। चला। गर्मी में जीव भी आई जब साड़ी लुगा लपेटे लपेटे। ए दुल्हनिया, ए, पानी वानी ले आइबे, आवत है गांड पटक के घमो में से। गांड पटक के आवत है, हमें भी आवत है पटक के, का कुछ में भी पटक के आवत है। देख ले। अरे बुढ़वा का हमारे कुल लग जाब का? तो का करबे ना ले जेते, जब ना ले जाए बात का करे, इतना दहेज ले ली है। बस ये बात, ये बा। अरे पानी ओनी लिया, हम सब आवत बाटी, पियासा है। पानी ना तो जहर लिया दे दे, पी चला जाबे ऊपर। करे पानी लियावे का, हम सब गांड पटक के आवत बाटी, ससुर कवा के एक तो पियास के नाते जीव जात, तो कहत है एसना ये। पटक के आओ, चाहे रगड़ के आओ, से हमसे का मतलब, हम काहे लियाई? ना लियाई, हमार माई बाप इतना दहेज देन, तो का पानी पियावे भी दे लियाई के? बस उहे दहेजवा फंस गए सर, उहे दहेजवा हम लालच में तब तो ना सोचे तो बड़ा निक लागत, तो बुलेट चाहत रहे, बुलेट चढ़बा, हरकत रहे। चाहत रही। कहे कक्का रहत लेके, तब लग दहेजवा ना ले हो इतना, तब लिया चल, तू घमो में खटाई तब पता लग जात। तैले चला तो घेरा दे, वहीं बरधवन जैसे खेंगमा ना घेरा, वैसे घेरा दे पड़ा रहबा। जो लटा कैसे से चला था ना, वो चला जावा ऊपर। चला। एकर मना और बढ़ा पानी लेके अरे हम का मना बढ़ा दिए राजू? पानी पी हैं। और केहू ना दहेज लेत, ना लेत केहू दहेज। अरे लेत दुनिया में हरकत रहे ना। दुई पड़ाका मारे हो तो आज ऐसे ना रहत। कैसे मारबे? इतना हिम्मत में मारबे, मार दिखा तनी। अरे अच्छा, बहस जिन कर, जा पानी लिया, बैठे। पानी ना लिया, जा ले जा अपन, जगह पियास लगे जाए पिए, ना लिया पानी, जा। पानी पियाई भी नहीं है। ना लिया ना, तू लिया। पानी ना लिया। ना लिया। ऊ ना लिया ना, तू लियाइबे। अच्छा, खाना लिया और आज पानी लिया, खाई ले। खाना मैं ना बनब, जा बनवा, वो हमने भूख लाग, चला बनवा, हम खाब। करे हम खाना बनाई? का करबे, बनउबा ना? नहीं, केथा बदे तोका लियाए आए हैं? हमार माई बाप 5 लाख रुपया देन, गाड़ी घड़ी चैन अंगूठी देन, बुलेट लिया, खाना बनवाई बदे, चूल्हा में जराई बदे। अरे, उ तो सब देत बा। फंस गए। जब से जे दे वो ओकरे घरे जा, चला बनवा खाना, मेरे भूख लाग, जल्दी उठे से। कक्का। बनाई दे, हमरा भूख लाग बा। का करी हम? मन बढ़ाए है तहीं, आधा तहीं और मन बढ़ाए दे है एकर। का हम मन बढ़ाए बात है? कहीं हम मन बढ़ाए है सासू। जा लेके आओ तू, उ न करे तू करबा। ओका त कहीं नहीं आ सकता। अब भाई ओकरे महतारी बाप दहेज रहे, चाप चल गया तो उसी का खाना बन। हम अकेले करबो न करब, तूहू करबा। बुढ़ाई में यही कुल हमें करे के बा। एक नाते कहे थे ना, कौनो काम करा, सोच समझ करा करा। जी। ए, देखा, बहस जिन करा, चला पहले खाना बनाओ, चला जा। जरा तई, तई, तो जा, तो अलग काम का जा। ले जा। ए, देखा ना जी, फिर लग रहा। चलो, तो बना, भूख लग। चला भाई, ये चला। देखे का कहे? के का कहे? ले के जाए तो ना ले जाना। बना देना, चला के तोरे से के? कुल तोहरे नाते होत कक्का। ले जात हैं। कुल तोहरे नाते। जा, जे बना के बोले, वही बना लिए, मेरा भूख लग। चला, चला। खाना ही है हम। चला न बा, मरबा करे। हरकत रहे ना, मलकिन कहा सुनत मनबा न। खाना बनाइए, खाना खाइए। जा पहले मार जाबा को सब जने। ये कक्का हो, ई जान ले ना, एक झउआ सारे मरचा डाल के सब्जी बनाई चाप डाल दे दहिए। जौने खाए न पावे। हाँ। बहुत हुकुम लगावत है। एका को काट ओट के धइ दे चाहत रहत ओका ना। का? प्याज है। का बने? सब्जी। सब्जी ना, आलू दम बनवा, सब्जी ना बने। अरे और मस्त बनावत जाए दुनू जने। बनवा तो। और खसका, और खसका, ना बैठे, मैं गोड़ पिरियात बा। अरे, तै मुड़वारी बैठबे। तो का गोड़वारी बैठे, उनकरे लगे जाके बैठी। एकर महतारी बाप ये सौर देन अपने बुढ़ऊ सामने बैठे। चला, चला, तुमने बेटवा पहले संस्कार सिखावा, हमार माई बाबू सिखाए, ठीक बाटी हम। ओ चला बैठे, बैठे बा, हमार गोड़ पिरिया जाए। काका। बोला बच्चा। का करे के परे? का करे, ये करा रोए आँसू ना गिरे सरवा, का बताई? अब तू आलू नकोला, हम लहसुन नकोली। बस ये बुढ़ाई में लिखे सरवा, का बताई? रानी। बोला ना राजा। एका कराइल कबो हम ना निकोले कोले है लहसुन। ई जौन नाखूनवा देखत या, अम्मा जलन होए लागे, छिला, छिल के बनवा। बनवा ले। हाथ खराब हो जाए, माँ, छिला, बनवाइल, बनवाइल, मुँह बनाई के। पैसवा तो काका ले रहे ना। तो तू का करे गे रहा? तो काका भेजे तब बियाह करे, तू काहे लग रहा मुँह बनाए? काका। बोला बच्चा। का होई? का होई? रोए आँसू ना गिरे बचवा। ए जानू। का? एका बनो, नकलवा ले यार। तू केथा भी दे, हम नकलवा लेब ते। हाँ? सीधी तरह से नकलवा चला जिन। हाँ, हटा, हटाओ बोला, का आओ? चल, खानवा बनाई दे, अब तोका लिया चलब ना। अच्छा, यार, जौनपुर। कलिए अपने हाँ, का, अब ऐसे बोला, का? सामने बैठे जौनपुर लिया चलब, तोका बेनी साहु का मिर्ची खियाओ। अरे, बेनी साहु की मिर्ची हम ऑर्डर कर दे, भाई, घर ही आ जाए, खाली पैसा देवे के जरूरत बा, दे दिए बस। ठीक बा, बनवा चला पहले। बोला बच्चा। हमहू से स्मार्ट बा। सवेरे भूखा माथे मिर्ची खिए, खाना में खियाए न पावत है। खाली लेते ही बड़ा नगर लागत रहा सब। अच्छा, ती बताओ, यार, ये सुन, सुन। का? दहेजवा भाई, बेटा के सरवा भाई। झोंटा पकड़ के नचा दो सबके देन कर। बहुत ज्यादा दिन भर में भतारे अथवा कइले। अरे, शांत रहा भौजी, शांत रहा ना, आज कैसे देखा चो मारे बाटे, वहाँ पे बिगड़ गया। ई तो नतीजा इतना बोलत हिन, ठीक है? हमरे घर में रहती, कहिया लतिया कराए गइल होती नी। का बुलेटिया मजा वाला ने? देखा। कक्का? घाव पे नमक छिड़कत हन गाँव भर वाले हमें। भले छिड़कत बाटे न। तू ससुर अगर ओका मारे हो तो दू तीन हाथ ना, उ आ जैसे ना रोबात। बेइज्जती करवावत बा एक कुल। बात सुनो कक्का जाना, मेहरारुआ से तो ना जीत पावत है ना, ना तो ढोकरो उधर चाप दिए बाबा, जा। अरे ना, ये छुआ को फूक जा, चला जा, अपने सारे कतो जोगी बन जा। सही। अपन लेके भोगा। फूक के तो हमरे घरे चलियो, पेंसिल पहुंचे है, आराम से हमरे घर चलियो। ए, कक्का का करिया था या, हैं? बियाह करे गल हला, गल हला मांगे सेनहू डाले यही चाचड़ा के आने गल हला तू? हैं? अब के कोई अरे, काहे ना तो ही रह गया इनकर लाई। एक काम करा, एक काम करा फिरंगी, हम इनके रह जाए, तू अपन डेरा डमर उठावा, ऐसे चल जा, हमरे आगे लड़का अच्छा, ये काम जितना हमार बाबू देन उतना तू दे दे, फिर चली जाते हैं हम। अरे, शांत रहा, शांत। बगले बैठ के यहाँ बतियावत है, हम शांत रही। हाँ। हाँ? ई का होता? तलक से कहा हम चिल्लात ही, तो का करत है बगलिए बैठ के, हाँ? का होता? तोरा फूट जाबे, चला जाबे। भौजाई हैं, रज बगले ना आए बैठ सकते। अरे भौजाई हैं, कोरो हम बैठा लेते हैं, हाले दाल खा लेते, बैठा ले, बैठा ले, पकड़ा है, ए, बुढ़ऊ, ले पकड़ा, बैठ जो कोरवा में, भौजाई है ना, बैठ जे, बैठ जे। शांत रहे। रज शांत हो जे, शांत हो बैठ तू जे। कह खजा के बैठे, शांत हो जाते। अरे भौजाई, बताओ, बैठे। चला, वहर ये चले। अरे अब बोला का करी हम, का करी? तोर अखी फोड़ के बोलता काहे नाहीं? का बोली हम, बेइज्जती सर्व मार चारों ओर से। चारों ओर से ऐसे बगल में छा रहा ना। देखा, मटकियावत बा। हाँ, ये तो करे यार, नगर लगबे करे। काका, कहाँ की चाचड़ा मेहरारू लेके आ रहा नंगनाचा? दहेज ले ला 5 लाख कक्का, बड़ा गाँव में बड़ी बात होते, 5 लाख ले ला। एक काम करा, हमरे बिटियावा के ने छेकैया हो गेल, 1 लाख हमें दे दे तनकी बियाह करे के। देखा। का काका? काहे लखा जी, हम ससुर तो कुछ बनिए। उनका कुछ बनिए के नहीं लखत है ना? का करी? का वो चलाई वाली है। उनका बड़ी भौजाई तोसे ना बात करत ही हम। बड़ी भौजाई, बाप रे बाप। आ, बड़की माई, बाप रे बाप, बड़की माई खड़ी है। माई मर गई नहीं है ना, बड़की माई। माई मर गई, धान उनकरे घर में पतोह बन का, ये धान तू का चली आओ। नारा, अब जल्दी खाना बनाई के सो। ए काका, बहुत समस्या बा। कवन समस्या बा? समस्या हम जानत हई बहुत बा, अपन काम करा बस। सबसे बड़ी समस्या है कि नहीं हटावे जल्दी, माहौल खराब है, सबके मार डारब हम। भौजाई जा घरे जानो, जा। ए, कैसे जा, जा, जा। जा घरे जा। तनी मार खजे दे, दू एक हुचा तब जाई। देखू कतौ कहू जिन के। हल्ला बा, हल्ला बा। बतावे करब। हमें बा, हल्ला। के बात का बहुत मजा आवाला। हम चाहे तनी घास गोर करे ना। जो लूकी जिन लगाओ कौनो और हम जानो। लूकी ना लगाओ, हम पानी डाल के और बुताए के फिर बारब। हाँ, जा। जा कक्का, चाचा संभारा। नमस्ते। हाँ, जा, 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 जाओ जी, जा। नमस्ते। तब तो कहाँ तहिन जा, खाई पूरा गाँव भर भी ले। तब तक कहत रहा भौजाई है हमार बड़की, बड़की भौजाई गई है ना भाई, देखा का करत ही। अरे कुछ न करिए लक्ष्मी, बैठा, बैठ जा। बैठी, बड़की भौजाई है, घरे मार पुजावत है। हाँ ना। भौजाई बनी है। अरे शांत रहो रच के, हने नकोल वाली। ये है, है, धरा दे, वैसे रह जा बाबा, शांत मुर्गी खाई दादी बना जा। का जनी का करी है काका? हमसे कुछ ई बताओ, दहेज ते लिए हन त का हमें देख चापत है? तो बेटवा तू नहीं क्या ना? केका चापी? अरे दिहन तोहरे बाबू लिहन हमरे कक्का। तो तू का करे बिचवा में गरा बियाह करे? तू सरुआ पैरिया रहो, ना पैरिया रहन। तू उनकर बेटवा अरे, भोगा। तो हमें बने खियाए देव कर माल, कक्का जिन देव कर चल जा। करे? हम उपवास करब? पटरियावा देता ना है। हे, देखत है। हम उपवास करब? पटरियावत है। अच्छा, पटरिया। ले, ले बनाई। बनाई ना बाप बेटो, जल्दी जा बनाई लेके आ, हमरे भूख लाग, मूड हमार जिन खराब किए, नहीं उठा के डाल, मुड़वा धाई दे। हम आऊ ना बनाऊ, जान ले। ना बनाई थी तोरे सब मूड़े पे बाटी चोखा लगाई। हम आऊ ना बनाऊ रे काका। हम आऊ ना बनाई। आपन दहेज तू लिहे, बुलेट तू लिहे, हना तू आपन बनवा, हम आऊ जात बात। ए, देखा, हम आऊ जात है दूसरे के खा ले, लिख दे सारे दूसरे के। हम आऊ जात है, कुल घर दुआर लग जात है, हम आऊ देख बिकिन के जा। हम आऊ जात है, कुल जितना रहे ना, कुल ले देख जात है। जितना गहना गुरिया है, कुल ले चल जा, पड़ा रहे ऐसे, जा।